ले भैया, यहीं गिर गिरी था मोबाइलिया। साले, हाँ, तोरे इतना दिमाग नहीं है साले कि हम अगर आन्हर होइत तो मोबाइल चलावत रहित। अरे, एके ब्लॉक जाम होइ चुका रहन यार। हाँ। और का, टट्टा एकदम। दौड़ाइ के आवा जल्दी। यार, तोहरे साथे रहेन, वो चेक कइके आ जा यार। का कहे, हमरे साथे वो ना रहन भाई, तो हम सोचे तहार चेला हन। दिमाग खराब है का तो यार? ए गुरु। बोला चेला। यार, होली बीत गई तब से यार, कौनो काम धंधा ना मिलता है यार। सही कहा था यार, होली जब भी नजदीकान रही यार, प्रधानो पूछत रहन, लाय लाय देत रहन ही। हाँ यार, अब कहाँ जुगाड़ होए? का जुगाड़ होए, हम तो कहते अब गेहूं नाहीं कटा, नाहीं बोझे बोझ चोरावा जात यार। पियरा काटे के बाद तुरंत खेतवे में मार लेता ना, वो जुगाड़ होइ जात। हाँ यार, अब काव करा जाए यार। हम तो कहत रहे। हाँ। चला कितन हो चना उचार के बेची जाए का हरियर। बात तो सही कहा था अभी, पर यार चना बिचाए 10 रुपये में। और वो पेड़ सहित ले चले के पड़े। हाँ यार, इतना मेहनत के करे? काम उ करे जौने में बैठे बैठे पैसा रहा है। उ ऐसी महंगा हुआ है यार। का? लहसुन। लहसुन वहसुन ना होए भाई, देखा मेहनत वाला काम हमसे ना करावा, सेहत वाला काम चाहे जौन सेहत में एक काम और है, अगर करा चाहत हो। बतावा, उ तो कहीं लेब। एक जने खेत देखे बाटे उस गाँव में। हाँ। पच्छू कइतिया वाले टमाटर खेत है, पूरा लाल भा है, पता चली तोड़ के बेच लीजिए सब। यार, हम तोरे साथे गए। हाँ। काहे? टमाटर तोरे, तोरे में मेहनत लाग, निहुरे निहुरे तोरत कहिया पिरान, ओकर लादा बहुत मेहनत होई, मेहनत वाला काम ना करावा। कोनो वस काम बताओ जौन बैठे बैठे पैसा मिले। यार गुरु, तू ही दिमाग लगाओ ना गुरु है। दिमाग का? अच्छा, ये बताओ, तोहार गाड़ी सही बा? गाड़िया सही नाहीं ना यार, तब पैदल घूमत ही। होमा मिस्त्री बताइ दे यार, जौन आटा यार, कम से कम 8-10 हजार खर्चा लागे, इंजन सीज होइ गया है। गाड़िया सही हो तो दूसरे तीसरे गाँव चलित, कौनो हाथ मारा जात रोडे पे। हाँ यार, बात पैदल भागुत न पाए हुए। हाथ मारे से याद आए, हाँ। हम तो कहते आवा चली जाए, जो न मिले उहे चुराए ले होई। अच्छा, तो यार गड़िया रहत तो भागे में सही रहत यार। अरे तो ना बा हमरे, तोहरे तो ना बा। तो बनवा ना पावत, तोरे थइयो है गड़िया। लाओ द पैसे दे, 10,000 बनवा ली भैया ने। जब चोरी वोरी करब कब बोलाई ले है। नाही, तू ऐसा करा ना। हाँ। पहले चोरिन कैला, ओकरे बाद बनवाया। फिर आइन जाए पैसवा यार, दिना भर। पर यार, अगर चोरी करत की पकड़ा गए यार, पता लाग मार देन, हाथ गोड़ टूट गया, गाड़ी बनवाओ कि जौन आटे हम अपने गोड़े हाथे के इलाज कराओ? हम बताई तोका दिमाग। बताओ। तू मिस्त्री के यहाँ का दई दा बने के। और कल तक के व्यवस्था होइ जे पैसा के, जा। पक्की बात करे? हाथ हाथ मारा। हम जानत रहे यार, हमार दोस्त ही काम कर सकत, और क्यों थोड़ी कह पावत। चलो ठीक है। चला। और एक बात सुन ले पंचर वाले। हाँ मालिक। हियाँ काम करता है ढंग से करा यार। देखे रहा करा जे आवे हवा सावा भरे, देखा तो वहाँ एक मारे यहाँ हिला हला डाए, यहाँ बेका चली हम बनाई। अरे मालिक, का बताई, एक ठे लड़किया आइ रहन है, वो भरा रहन, भरा, ऐसे खींची, पंपिया निकल गए है। हाँ, पंपिया निकरिन जे भाई। तो का बरू बिगड़े बहुत हम। के का? वही लड़कवा का। अरे बिगड़े है, लेकिन तोहका ध्यान दे के चाहिए सब, समझत है कि ना? हम खुदे भर देबो करब। अब काम धाम ढंग से करत ना है ना, शायद कमाई धमाई नहीं होती है, हमका लागत शिकायत का होती है का? नहीं मालिक, कौनो शिकायत नहीं आवता। तू बनाए देत होबे पंचर है, खुल जात होबे साला जोड़े। ऐसा काम कबो हमसे भवे नहीं बा। हाँ। ई जान ले गोरहन मालिक कबो ना पाए ही हम। अरे तू ना आ पाए यहाँ ना यार, लेकिन आदमी जे एकदम बनवाए यार, खराब हो जाए, दोबारा थोड़ी आए वो। हाँ, ये तो सही कहा था। चला ठीक है, काम एकदम क्लियर करा। तू पंचर वाला काम सही से करा, हम गाड़ी वाला काम सही से करी, समझत है कि ना? ठीक है, ठीक है। जय राम मिस्त्री। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। का हो, का भा है एमा? अरे बहुत लंबा। का? अरे बताए तो रहा जौन उहे है। अच्छा, हे ऊ वाला प्रॉब्लम, मतलब हम सोचे और कुछ होइ गया बा ना। नाही, कहाँ तब से बनावे का औकात ही ना रही। तो भाई खड़ी कइ दे रहे, पैसा के जुगाड़ होइ गया है, अब बनाए दे का। तो भैया ऐसा करा, पहले 2000 ओमस जमा कइ द्या। 2000 नाहीं ना मिस्त्री। अब भाई देखा, पैसा ना जमा करबे जा रहा, कैसे काम करब यार हम? अरे हमारे कहे के मतलब, तू खोला, संझवा कहीं हम पैसा पूरा दइ देब। हाँ। हाँ। चला ठीक है, देखत हई। हाँ। लेकिन अरे बात ये पंचर उंचर है ना? अरे यार, पंचर वाली बात ना है, नहीं, दूसर काम है, हम तुका हमें टोवे। अच्छा, अच्छा, ठीक है। बात से कट्या ना गुरु। बिल्कुल ना कटा, बातिन कट गए। बातिन कट गए? अरे हमार का मतलब पूरा पेमेंटवा कट गया यार, ऑनलाइन, ऑनलाइन। हाँ, देख ला, घुमाए के अगर बात करबे, फिर एका लइ जा, हमरे बस के नाहीं ना। नहीं, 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 हाथ तू लगावा, बाकी हम हाथ लगाउब। चला, ठीक है। तू का होमा करता है यार? कस दी मालिक के कहता है। हाँ, ढंग से फिर कसा। नटा मालिक है, में आल फाल हो गया है कुछ। अरे यार, फाल हो गया, दूसरा नट लगाओ यार। ए बे। हाँ गुरु। जा देख, एक मिला जौन अटे बैठ के मोबाइल चलावत है। हम तो कहते जाओ के मोबाइल छोड़ लावा। तो ये लुकान रहा फिर? हाँ, हाँ, ठीक है। एकदम पगले है का बे? हमका लागत बेचारा आन्हर रहा, तू ओके मोबाइल चोराइ लेहा। यार, हम तो कहते जा दइ दे यार, नहीं बहुत पाप लागे, अपने सबका नरको में जगह ना मिले यार। भैया। जा दइ दे यार बेचारे के मोबाइल। दे? हाँ यार, दइ दे यार, ये सब मनई मोबाइल ना चुरावे के चाहिए। भगवान करे इस दिन के साथ ही ना हो। ले भैया, यहीं गिर गिरी था मोबाइल ये। साले, हाँ, तोरे इतना दिमाग नहीं है साले कि हम अगर आन्हर होए तो मोबाइल चलावत रहित, बताओ, हाँ? ज्यादा दिमाग खराब है तोहार। अरे यार भैया, चोरावत ना रहे। हाँ, तो का करता, चोरावत ना आया तो, हाँ? का करता है बोल? वो ट्राई मारत रहे, देखी जानता तू मोबाइल ये ढंग से पकड़े है कि ना, ना गिर जाए। अच्छा, हमका उल्लू समझे, हाँ? उल्लू ना समझे। 100 नंबर फोन करब हम। हाँ भैया, ये छोड़ दे। छोड़ब ना। ए गुरु! कौन अच्छा गुरु! हूँ, हाँ? गुरु बचावा! ए सरवा, ई तो आन्हर नाय बाटे। जाते मन का फंसे पकड़ ली तो मारत है। भाग गए का यार? रुक पहले, रुक। आवा सारे, रुका तो, कहाँ भागबे? शुक्र करा भाई, हम ना गए। गुरु, गुरु, का तू यहाँ लुकान है? तो का करी? अब हमको थोड़ी पता रहने यार। चुप रहा, कहा हुआ आन्हर आया जानता। अरे यार, हमहू देखे, तू देखे, ऐसे ऐसे टोवत रहन है। ऐसे ऐसे टोवत रहन तो का मोबाइल ये देखत रहन पहिलवा? नियत भाग चलना निकला बाऊ हो। अरे हम तो कहते आवा हेमू घुसुर चली। निकल ले। अब दूसर दिमाग अब कि तू जाबे, हम दिमाग हम बताओ तू का। चला ठीक है, एक जगह मार खा गया था, ये पीछे हटा था, ये अच्छा ना लागत हमको। अरे तो गुरु है तो जानता, तोहार दिमाग फेल हो गया। अब चेलो के दिमाग एकदम देखा ना। नाही गुरु, गुरु होते ने का ना कहा गा है। हाँ, ऐसे चेला रोज मार खात रहा है फिर तोरे चक्कर में। अरे नाही, अब की ना मार खाबे, परेशान ना हुआ। अब की बड़ा हाथ मारे हुए। ठीक है। आई ठोकी का मिस्त्री? नाही। कहो। हाँ। बन गए? बन गए है, ये नटा टाइट और तनिक हो गया है बस। हाँ, कैसे, कैसे बढ़िया? ले, ला जा चला चेक कर के आवा। अरे यार मिस्त्री, तू ही चला चेक कर ले यार। अरे यार, हम कहत ही तू ही ले जा चेक कर आवा, का दिक्कतिया है? अरे नहीं मिस्त्री, अब तू बनाए सनाए जा, चला चेक कर ले, तू चलाए हम चलाए, बात एक ही भाई। यार देखा, हमका काम है और, समझत है कि ना? तू ही जा चेक करा। हाँ। नहीं तो इनका कह दे यार, चेक कर ले। हाँ, हाँ, कह देते ना। ए, बोला। तनिक ये चेक करे आवा और का। तुरंत यार चेक करा। एमू जाए के एमू? अरे चाहे जौनी में जा यार। No, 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 no. भाई देख, गाड़ी बहुत नंबर एक बनाई है। देखे तो लागत है मिस्त्री। अरे गाड़ी में जो ना बहुत ज्यादा कमी रही यार, 10,000 बताए रहे ना तो का। हाँ, हाँ। लेकिन देखा हम जाए 700-800 और बैठी है भाई। अरे जाए दो, गड़िया बन जाए जो। अरे एक ब्लॉक जाम हो चुका रहा ने यार। हाँ। और का, टट्टा एकदम। दौड़ाई के आवा जल्दी। आवाज देखत हा कैसे है? हाँ, आवाजिए सही हो जाए। बताओ, बिल बनाए दो मिस्त्री, कितना बताई दी पैसवा? अरे अब आवे तो चेक कई के यार, ओकरे बाद बनाई दिए तही यार। अरे नाही, हम कहते जो ना आवे दे, बिला बनाए दे तब। यार देखा, अब यार तोहरे साथे रहन, वो चेक कई के आ जा यार। का कहे, हमरे साथे वो ना रहन भाई, तो हम सोचे तोहार चेला हन। दिमाग खराब है का तो यार, हम जानी तोहार चेला हन यार। नाही यार, हमरे साथे आइन ना रहन के हम अकेला रे भाई, हमार गाड़ी। ई बताओ मालिक। हाँ। हमका तो बहुत लंबी लंबी हाँकत रहा। हाँ। ई का बात तू कह गया तू? अरे चुप रहा यार, हम जानत रहे इनके साथे आए हैं यार। अरे नाहीं यार, वो गाड़ी हमार बोलावा जल्दी से, हम ना जानी। तो तुहूँ तो कहा, हाँ, चेक कर आवा यार, लइ जाए के, तो हम जानी यार, तोहार चेला है यार वही। हमार चेला ना, हम ई तो दुकनिया पे टहरत रहे, हम सोचे तोहार चेला है नहीं। ला ये साला का यार, देखाता हूँ ना इन्हें कौनी मुँह। हम ना जानी। देखी का करी जाई। जा देखा तू यार। हम ना जानित भाई कि तो हमार गाड़ी दे ना, हमार 1.5 लाख रुपया दे। 1.5 लाख? हाँ। केथक 1.5 लाख हो? नहीं, गाड़ी उतने मिली। अरे चुप मारा यार, कबाड़ गाड़ी होइ गई 1.5 लाख, वो केथक हम दी यार? अरे तो हमार फिर गाड़ी लाइके दे, नहीं हम चलते पुलिस बुलावे अब। पुलिस? हाँ। अबे शांत रहो यार, काहे पुलिस बुलाओगे बे? अरे, हमार जौन गाड़िया लाइके भाग गए। तो यार, अब का बताई, अच्छा है आज हम फंसे हैं यार, पता नहीं कौने के मुँह देख के दुकान खोले है। अब हम ना जानित भाई, हमार गाड़ी मंगावा ना, तो जो ना पैसा दे, 1.5 लाख रुपया। ए भैया। हाँ। आया कुछ देरी में भाई लेके चला जाया। का, पैसवा? हाँ। चला ठीक है। अब वो 1.5 लाख न दे पाउब भाई, 10,000 दे पाउब बस। 10,000 तोके बनवाई लागी है यार। अबे हमका बनवाइए देबे तै। अरे जान ले, उनसे 10,000 काट ले, कम से कम 1,40,000 दे। अरे 1,40,000 नहीं, 50,000 दे, बता बैठा। हाँ ना, ले भाई, जो ना लेके जा, समझत है कि नहीं? कितना है? 5,000 है, एकर रख ले, बाकी से थोड़ थोड़ देबे, 20,000 ज्यादा देब ना, नहीं जा, चाहे कंप्लेन कर दा, चाहे जौन। कौन प्रूफ है हमरे दुकान से गाड़ी तोहार गया है? चलो ठीक है भैया, 20 है दे दे। 20 ना, 10,000 दे बस, समझत है कि नहीं? अरे यार भैया, जौन बनवाइए लागी है। फिर बनवाई के नाम ले है तू, कहाँ देबे? चला ठीक है भाई, जौन मिल जाए उहे बहुत है। पता नहीं का जनी का आज होता है हमरे साथे, कुछ समझिन नहीं आवता है साला। एक जने गए नहु, पता नहीं कहाँ रह गए। काम होइ गए, गट गए, 5,000। भाई, एमू करा, पैसा सब एमू दे दिया, तो आ गाड़ी बन गई, ठीक? अब आज से हम गुरु रहब, तू चेला बन गया। चला ठीक है, ऐसे करा। फिर लंठाई करे। अरे यार, अब खर्चा वर्चा कुछ चाही ना है। अच्छा, पार्टी हम देते ही, चला भाई। पार्टी तोहरे पैसा कोई की, बाकी हमारा खर्चा पर। अबे, कैसे इतना कम में मान गई? कम में ना है बे, 15,000 और देंगे, 20,000 पे बात भाई बा। हाँ, तो का हमका पूरा दे दे, हमसे मिले तो फिर ले और। नाही यार, अब जैसा मिलत जाए, वैसा बटत जाए ना। चलो ठीक है। हाँ, चलो ठीक है, ला चाबी देबे, चाबी गाड़ी के। ला दे, चला के देखी कैसे है। बनी है एकदम मस्त। भागत वगत ये है? हाँ यार, ले। अगर मोबाइल लेके भागे, कोई छोड़ के भाग ले कोई। आ यार, 1 मिनट, ओकर हम कहे रेस खुलवाओ, इंजन में पानी गया है। बस हो गया काम। इंजन के काम भा है तो काहे ना भागे? चल। हाँ, एकदम। अरे, हाँ, आवाज सही है।